के ई डांस वांस करबू का? हाँ? सिर्फ करधनिया वरधनिया तुरबू बस? तौ काव करी करे थऊ अख बिगना हो, दहिजरा का पूत। आई गया तू? अरे काकी, का इतना रिसिये पर गए हमरे बोले से, आय? कहाँ हम करिया है कौनी वारी? हाँ, करे थऊ, दहिजरऊ, हमरे बिटिया त तू करिया बाड़े। आज से अगर हमरे गदहरन के साथे तू खेलेउ ना, तो जान लिहो फिर ठीक परे ना, हम बताई देई थान, ठीक है? करे थऊ, कलुटऊ, आए है हमरे दुआरे, हमका पलझावे कि निकार दिए अपने गदहरवन का, घरा मा से खेलाई दिए हमरे सथवा, अख बिगनू। अरे काकी, ये जवन है, वो बतिया नहीं हौ, तू समझत नइखे। अबे हम बताइब ना, तो खोपड़िया पे हथवा दइ के सोचबो, काकी। अरे कौन बात है रे कलुआ, आय बोल, प्लीज कलुआ, प्लीज बता दे कलुआ। बताएंगे तो काकी जी आपसे, पर आपको मेरी एक शर्त लगानी होगी। पहले आप मुझे 10 रुपए दे दो और अभी हम फटाक से बता देंगे कि हम क्या बताने आए थे आपसे। अरे कल्लू बेटा, प्लीज बताए दिया, प्लीज कल्लू बेटा बताए दिया, 10 नहीं हम तुका 20 देबे, लेकिन कल्लू बेटा प्लीज बताए दिया, रिक्वेस्ट करत हई तुमसे। अरे काकी, जवन खेतवा तहार पछुअरिया बाय, ओमन गाजर वाजर बोए हो का? अरे हाँ कल्लू बेटा, जवन है ना, हमरे गदहरवन का गाजर बहुत पसंद है, जवन हमार बिटियावा है ना, गुठनी, गुठनी, ओका गाजर बहुते पसंद है। कहन, कहाँ रोजे रोजे जाबे खरीदे, लाओ अपने खेतवा बा तो वही में बोए दी थोड़ी सी। अरे काकी ना, तो हम वही पछुअरिया से लौटा रहन कबड्डी खेल के जवन है ना, तो दुई जनी चोरावे पहुंची रहिन, चोरावे गजरिया उखारत रहिन। अरे सही में कलुआ, सही में? तो झूठ तो नाहीं बोलत है? अगि लगाओ ना, दहिजरा पूते। काकी, हम सही में बताइत हई, एथी के नाम ला से पड़त है, एथी के नाम मा से पड़त है, हम झूठ नाहीं बोलत हई हो। या राम रे राम, अरे या भगवान, ई मोटकी भतार काटिया, ललकी, हथिया गदैया, एनन हुए दोइना। अरे हाँ काकी, जान तो गई, यन्ने दोइना पहुँची है तोहरे में गाजर चोरावे। ए कल्लू बेटवा, चला चली तो, अब्बा एनन भतार काटिन का झोंटा पकड़ पकड़ वही खेते भर में ना लथियरे, तो आपन नाव बदल दियब दखिनहा से। ए हाँ काकी, चलो तो, हम वही मड़ैया पे आपन बम्बैया लठिया धरे है, लइके चली मारे अब्बा गदैयन का, अब्बा मजा आइ जाए आज। या दीदी देखत हऊ, ई तो जवन मोट मोट गाजर ब्या लाल लाल। हाँ बहिनी, ललका देखत यहाँ, तो जवन मोट मोट गाजर ब्या, हेलुआ बनावे ला है बहिनी, हेलुआ ललका। या हाँ जिज्जी, लेकिन जवन बाय देखाई है, आटा, अक्कौ दिन दखिनहा बहिनी कहिन नाय कि गाजर बोए है, जवन बाय मोट मोट भई बाय लाल लाल, चला उखाड़ लावा खाए वाए खोए। या ललका बहिनी, ऊ काव कहे भतार काटी, ऊ काव कहे, वका खुदै ना आटे बहिनी, ऊ काव अपने सबका दे। अबे या जिज्जी, तो आज पहुँचा ग बाय खेते में, चला उखाड़ी एक एक झौआ लइ लइ चली, खाबो करे कच्चा हो हेलुआ बनाई जवन बाटे। अरे हाँ बहिनी ललका, तो जवन बा चला उखारी जा, नाहीं त आइ जाए भतार काटी दखिनहा ना, तो मरबो करे अपने सबका। देखत यहाँ जिज्जी जवन मोट मोट गाजर भई बाटे, का बताई तो उखरत नाय ना जिज्जी। जवन बाटे बहिनी, हमरे एतना खीरा होत रहा, काकर होत रहा, नेनुआ, तरोई, बैगन, भुट्टा, हम सब एक एक झौआ ले जाए के दखिनहा बहिनी के दे आवत रहन, लेकिन देखत यहाँ बहिनी ललका, जब भतार काटी बा, एक्कौ दिन नाय दिहिस एक ठू चिखइयो कहे कि लिया खाए लिया जिज्जी, गजरिया मीठी ब्याय कि नाय। ए हाँ बहिनी, जवन बाटे मोटका जिज्जी, हमरे में बैगन, आलू होत रहा, टमाटर होत रहा, और जवन बा खीरा होत रहा, काकर होत रहा, बूढ़ा के चोरी चोरी एक एक झौआ दे आइत रहन दखिनहा बहिनी कहे, लेकिन देखत यह भतार काटौ का बहुत अंग्रेजी बूका थिन वस जवन बा, और एक्कौ दिन नाय कहिन कि लिया एक गाजर चीख लियत जाओ। ए बहिनी, वैसे भतार काटी से आटे तब तो उदीना अपने सबका। ए दादा रे दादा, ए राम रे राम, देखत है कल्लू बेटवा, जुटि गया है दोनों भतार काटिन, देखत है। या हाँ बड़की अम्मा, ई तो एनहन झौआ का झौआ गाजर उखाड़ लेहे हैं तोहरे महा का। का बहिनी ललका, तोहरिन ताई गजरिया बोए रहन है, आय? तोहरिन गजरिया का बोए रहन है, जहाँ देखा वहीं पहुँची रहा तू। औ का भतार काटो, का तोहिन गाजर खाए जाना तू? हमरे सन गाजर खाए नाहीं जानी थी, आय? भतार काटो नहीं तो चल पड़ी यहाँ। अरे जिज्जी जानती नाही तू, ये कलुआ गवा है, ये कलुटवा गवा है, दहिजरा क पूत, ये बताए बाय जवन बाय। अपने सन आवत रहन ना झौली लेके, ये देखी सी, ये देखी सी भगवती काटा। दहिजरा क पूत, जवन बाय। और यह गवा चुगली की ही सी, ये बताए बाय। कबड्डी खेल के यह जात रहा, हम देखे ना जिज्जी, जब अपने सब आवा जात रहे, ये नहीं जात रहे हैं। अरे हाँ बहिनी ललका, तू सही कहत हया, सही कहत हया। अपने सन जब झउआ लइके आवा जात रहा ना, कबड्डी खेल के जात रहा, यह बताए बाय, यह बताए बाय, अखबी गनहवा कलुटवा ताकत बाय तोके देखा, कुचुर कुचुर। हाँ जिज्जी, कल्लू के ऐसे ना जाने, ई कलुआ जौन बाय ना, जहाँ खाए पावत है, वही वार रहत है। खवाए दे वही कुछ दखिना है। और देखा कैसे आए बाय, वो नहीं कुआर से। अरे हमरे दुआरे देखाए परे ना कलुटऊ, तो इनका पकड़ के जुल्फी उखाड़ब जौन रखाए है बड़ा बड़ा। अरे बड़की अम्मा, हम नाय बताएन है जवन बाय, हम काव कहथिन के कबड्डी खेल के जात रहन तो दखिनाहा आवत रहिन ही, दखिनाहा काकी तो हमसे पूछिन तो हम कहन हाँ, दुई जनी जात रहिन देखेन है। हाँ, कलुटऊ तुमका जानी तू कौने काटते है। इधरम रहत उधरम, जहाँ खाए पौबा ना वही वाली करबा। अब गांजा चोरावत पकड़ गए यहाँ दुइनो जनी जवन बा, तो अब कल्लू का दोष दियत यहाँ, अब कल्लू का दोष दियत यहाँ, जानत हई हाँ। तो ये सबका आटत नाय कुछ, कहाँ कुछ चोराए पहुँची रहबो, कहूँ गाजर, कहूँ टमाटर, कहूँ कुछ। अरे पावा तोहरे सवन ना, तो सबके लाए के धनो गेहूँ काट के धई दिया। भतार काटे, तुमका बहुत आटत है। खेते खेते बहुत झुझुआत हो, हंसिया लाई लेबू टोकरा, तोहरी खान हमरे सान झुझुआए ना जाई थी, ठीक बा? हाँ जिज्जी, सही कहत यह जवन बा। हुआ सबेर है, पता ना खाना वाना बनाए खाए रहत कि ना, झउआ धरिए, हंसिया धरिए, डग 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 पूरी पन्न, पच्छू से लेके पूरब तक घूम डरी है। या कलुआ, या, तोर बताई हम, अब्बा तहार पकड़ के जुल्फी उखाड़ी थी, धरा, आ इधर, अब्बा देखी के बचाए तू, कमाए दुई जनी है, दखिना कब्बा पकड़ के झोटा लथियारी थी। काकी, अब का होई? अब तो अब हमका दुइनो मिला मरबो करिहैं। अरे राम हो, अरे भगवान, अब हम कहाँ जाई? अरे राम बचाइ लिया, अरे भगवान बचाइ लिया, मार डारत बा ललकी भतार काटी, अखबी गनी, छछुनरी, अरे राम हो। काकी बचाइ लियो हमका, मार डारत बा मोटकी, अरे काकी बचाइ लियो। आ कलू, बलाओ, बलाओ कलुटवा, देखी के आवत तनिका बचावे। या तो आज से तू चिमनी करब छोड़ देबा, या तो आज से तू मारे खाबा हरदम। ठीक बा? तू जवन यहाँ से बात वहर करत है बहुत ना, या तो सुधर जाबा, या तो का कहा थिन के आज तोहारी ही बैंड बाजा बजाइन देब हमरे सन। अरे बड़की अम्मा गलती होइ गई, अरे बड़की अम्मा गलती होइ गई, अब आज के बाद हम केहू चुगली ना करबै। अरे बड़की अम्मा छोड़ दिया हमका। ए जिज्जी, छोड़ दिया कलुआ का, छोड़ दिया कलुआ का है। कलुआ अपने सबके कामे आवत है जवन बा। एका मारा दखिनैया का, दखिनैया का मारा तो गटई वटई एका तूर तार दिया। अरे भगवान, आज हम तो बाल बाल बच गए, समझा। अब आज के बाद भैया लोग बताए दी थन ना, चाहे जवन होइ जाए, लेकिन का कहत केहू के चुगली करत ना जाया। आज हमार बड़की अम्मा हमें सबक सिखाए दे हैं भैया लोग। ओ जिज्जी, और मारो, और मारो, और मारो दखिनैया को, पकड़ के झटवा मारो एका। हाँ बहिनी, एका मारा तो हथिया का गदैया का गाजर जवन बा, इनके मा से एक झउआ सीप सोचन लाई लेई, तो इनका जीव निकरत रहा भतार काटो के। अरे रामो, अरे रामो, बचा लियो कल्लू, अरे मायो, मार डारत बा मोटकी भतार काटी। अरे जिज्जी, छोड़बू इनका, लाई चला गाजर वाजर हलवा अलवा बनाई जाए जवन बा। हाँ बहिनी ललका, छोड़ा इनका भतार काटो का, गिराए देहन मार के, लाई चला गाजर हलवा अलवा बनाई, बढ़िया खावा जाए, आज पार्टी मनावा जाए। तो दीदी लोग, बहिनी लोग, भैया लोग, आज चलते हैं जौन बा दखिनाहा बहिनी के मन के गाजर चोराए हैं, हलवा बनाओ। और जेका हलवा अलवा खाए खोए, कमेंट करके कमेंट बॉक्स में जरूर बतावत जाया हमें। ठीक बा दीदी लोग, बहिनी लोग, भैया लोग, चलते हैं ना। हाँ भैया लोग, दीदी लोग, अगर वीडियो देखे में अच्छा लागे तो वीडियो कहे लाइक कर दिया जाए, चैनल कहे सब्सक्राइब कर दिया जाए। रोज ऐसे नया नया वीडियो जौने हम डाली सबसे पहले तोहरन सबके लगे।